भइया, बाबू, बहिनी, आपउ लोग सोचत होबो कि ललिका अरुइया खेतवा में का करत बाटे। तो बात ई है, हमरे भइया लइके आवत बाटे खिचड़ी, और उन्हें सोहिना बहुत पसंद बाटे। तो कहेन लाओ अरुई के पाता तूर ऊर लइ चली, और मस्त बनाई सोहिना हम। यही नाते हम चली आए तूरे। अरे ई का ललिका, ई का झगुआ उआ लागे मुड़वा पे, तू अरुइया खेतवा में का करत बाटे बच्ची? अरे तो जीजी, हमरे भइया खिचड़ी लइके आवत बाटे और उन्हें बहुत नीक लागत है सोहिना, तो हम कहन ला अरुई के पाता वाता तूर लइ चली, चली बनाए बनाए ली, तो उन्हें आवे भइया हमरे खाए के एकदम खुश होइ जाए। ए हाँ बच्ची, नाई नाई ठीक बाटे, तूर लियो, तूर लियो, जितने भइया खुश रहिए ना उतने सामान वामान दिहे, एका जाने रहो बच्ची, तूर लियो, तूर लियो, जल्दी जल्दी तूर लियो, चलो बनावा जाए दुनो जनी मिलके। आई है शुभ घड़ी आई, आंगन में सखी डालो बधाई। आई है शुभ घड़ी आई, आंगन में सखी डालो बधाई। भैया हमारा अब पापा बनेगा, पापा बनेगा सखी, पापा बनेगा। भाभी की होगी गोद भराई, सखी अब डालो बधाई। भाभी की होगी गोद भराई, सखी अब डालो बधाई। अरे का बात बा जीजी, बहुत सोहर ओहर गावत बाटिउ। अरे केकरे लड़का उड़का हुए वाला बाटे, हमहू जानते हैं थोड़े जीजी, तो हमरो थोड़ा सा खुशी मिलत जियरा कहिया। अरे ये ललिका बहिनी, तुमसे का बताई अब, भइया हमरे ई पापा बने वाला बाटे, वही खुशी में गाइत बा बच्ची, जान पाई बाटे। कहत रहे कि बहिनी हो चली आओ फोन लगाए कहिया, हम कहेन भइया अबही नाई आए पइबे, घरा काम काज बहुत बाटे, अगर जो अबही कहब जाए कहिया तो बूढ़ा चिल्लाए के रख लिहे। एक काम करित बाटे, जब भौजी के लड़िकवा हुए वाला होई रही तो ओकरे 400 दिन पहिले चले आइब हम। अरे हाँ हो बहिनी, बड़ा दिन बाद समझ लियो लड़िका उड़िका होत बाटे, उनके शादी बियाह कई दिन होइ गए हुए उनके, लेकिन बताओ अब जाए कहिया वह पापा बने वाला बाटे, बड़े खुशी का बात बाटे जीजी, बड़े खुशी का बात बाटे। अरे वही के नाते तो बहिनी, वही के नाते हम कौनो ओर तो फूले नाई समाइत बाटे, एका जान लियो बच्ची तू, कौनी ओर हम फूले नाई समाइत बाटे। मने बताओ भगवान उन्हों कहिया लड़के पड़के दे दिन, कितने खुशी का बात बाटे। अब ये खुशी के अवसर पे जहाँ हो तहाँ हम अगर जो बैठी तो कौनो काम काज करी थे ना, तो बस हमरे मुँह से खाली खाली सोहरवे निकलत है, सोहरवे बच्ची। तो बच्ची ललिका, सोहिनवा का पतिया तूर लिया के बाटे। चलो लइके फटाफट घरा बनाई ले, नहीं तो भइया अब्बे आके पहुँचे तो का कहिए हो, देखो हम घरे आके बैठे तो ये लोग लइके के बाटी रसोई बनावत बाटी। अपन बनाए के रखे रही, खाली खा काट काट फ्राई के तेले महिया देई गई, अपन खाई लिया मस्त, समझियो? अरे हाँ हाँ जीजी, सही कहत बाटू तू, सही कहत बाटू। उठाई लाओ टोकरिया और लइके चली आपन। मने बताओ बाबू, दोपहर से लइके संझा हुए वाला बाटे और ये दुई के दोनों मिली पता नहीं कौनी ओर फरार बाटी, ना बताए गए बाटी, ना कुछ बोले कहिया कि कहाँ जाइत बा, कहाँ नाई जाइत बा। मने बताए तो जाए जरूरी रहा कि नाई भइया? अरे तो यार, आई जान दुई के दोनों जनी के हुरमतिया ना बिगाड़ दिया हम ना, तो हमरो नाम नहीं उड़बैता का जान भर ले लिए। मने हमरो घर में कौनो इज्जत है कि नाई है? जहाँ मर्जी कहे तो हम उठा वैसे चल दिए। अरे पूछ लेती तो का हम रोक लेते हैं कि ना जाओ? अरे भौजी लोग, ई का रच के लइके आए बाटे, कौनी ओर गए रहियो? ना एको आकर पूछियो ना जाचियो, कौनी ओर चल दिया तू मुँह उठाए कहिया? अरे पूछ लेती तो का हम मना करते हैं, ई का लइके आए बाटे तू लादी कहिया मुड़वा पहिया? अरे अम्मा, वो हमरे भइया यार खिचड़ी लइके आवत बाटे और उन्हें सोहिना बहुत नीक लागत है, तो हम कहन लाओ अम्मा बनाओ ना ली सोहिना हिना, तो उन्हें भइया आवे खुश होइ जाए, यही के नाते हम चली गए तूरे जल्दी जल्दी महिया। अब पिछवा पिछवा अम्मा हमहू चली गए, हम कहन ला जल्दी तुरवाए लाई अपन जल्दी तूर उठी, यही नाते हमहू चली गए, जल्दी जल्दी तूर के लइके चला आवा गए अब। अरे भौजी लोग, सोहिना बनावे महिया दाल भिगोए पड़त है, ओका पीसे के पड़त है, तब जाए कहिया सोहिना बनत बाटे, जान पाई बाटे। अब यह चिड़िया अगर जो हमें बताए गए होती कि सोहिना बनावे बाटे, दलिया हम भिगोए न रहते न। अरे जानित बा सोहिना हमहू के बहुत नीक लागत है, लेकिन का करी तोहरे लोग का ई कलाकारिया, अब ओका भिगो 4 घंटा छोड़ो, तब फिर ओकरे बाद उगली, ओकरे बाद ओका पीसो, तब ओकरे बाद चल के बनी बनी। अरे अब बताए गए होती तो पहले ना अपन भिगोए के रख देते घरा की ना। अरे हो लियो दादा, हम्मे तो पता ही ना रहा बापई कि दलियो लागत है, में दलियो भिगोए पड़त है, नाई तो भिगोए गए होतन। ए जिज्जी, अब कौनो उपाय बताओ बच्ची, का करी? अब ये पतवा तूर ले बाटी तो भइयो वही वाला होई है, कौनो उपाय बताओ जिज्जी। अरे अब का बताई भौजी तुहे, हम का बताई, हम्मे तो जानत रहन हम। अरे अब का बताई भौजी तुहे, हम का बताई, आए हम तो जान रहन कि दाल वाल भिगोए कहिया आए हो समझियो, लेकिन ये आए पता चलत बाटे कि तू दाल वाल भिगोए ही नहीं रही, तुम्हें पता ही नहीं रहा कि दाल लागत बाटे। अरे ए जिज्जी, जब हमें पता नाहीं रहा कि दलियो लागत बाटे, तो कैसे हम बताई दी कि भिगोए गोए रहन कि नाहीं भिगोए रहन? बच्ची, अगर जब पता होत हम्मे, तो हम भिगोए ना देते, एका बताओ अम्मा जिज्जी, तू ही अब का करी, कौनो उपाय बताओ, नाहीं तो कैसे काम चले वाला बाटे? अम्मा हो, अब यक्के उपाय बाटे, एक काम करो, दाल थोड़े कहिया दियो, और कलुआ कहिया भेज के चक्किया पर से लियो पिसवाए, और वही ले जाए भिगोए, भिगोए कहिया फिर लगाए दीदी पतिया पहिया, होई जाई काम, जान पाई बाटे, यह यक्के चारा है, और कौनो दूसर चारा होई गए बाटी। अरे पूछ लेती तो का हम रोक देन ना। अरे सही ना, हमहू का नीक लागत है बच्ची, लेकिन का कहिए बहन, पूछे जरूरी नाहीं समझी हमसे। अरे अम्मा, अब गलती होई गई, जल्दी बल्दी में हमहू चली गई तूरे, हम कहन तूर के लेके आई, फिर अम्मा कहिया बताई, लेकिन का पता रहा अम्मा कहिया दलियो में लागत बाटे, पता नहीं रहा अम्मा, का करिए बताओ, जवन मर्जी कहे तवन करो अम्मा, अब का कही, जवन गलती होई गई तो होई गई बाटे अब। अरे गलती तो तू बहुत करत बाटे हो, लेकिन का बताई, बुढ़ौती आई के बाटे, अब तुम्हें बोलबो नहीं ठीक बाटे। एक काम करो मोटका, जाओ कलुआ के बुलाओ और निकाल के दलिया दे दियो थोड़े, कहिया जाए पिसाए लावे और बन बन जाए, इनके भैया आवत है खाली खाली मुँह तकिया बैठ के, समझियो? तो भैया बाबू बहिनी, शायद बाद ये वीडियो आप लोग का बहुत अच्छा लगा होई, बैकग्राउंड में आवाज बहुत ज्यादा आवत है, तो अगर तो वीडियो अच्छा लगा हो तो चैनल का सब्सक्राइब करा जाए, बेल आइकन का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।